कहो बनवारी क अम्मा, हम तोसे काव कहे रहेन ना, कहेन ना कि मने तैयार होइ चले चलो, होटलवा पर तुहें खनवा खिवाए लाई, अब ऐसे फिल्म देखाइब, तो तू अबहीं बैठी बाटिउ। का बात है, तैयार काहे नाई भइउ बनवारी क अम्मा? अरे बनवारी के बापूजी, जवान रहेन तहले तो ई कुल नाई किहा, अब बुढ़ौतिया में तुहूँ, हमरे शरम लागत है। शरमाए काव बा, हाँ? केहू दूसरा लइ जात बा? केहू दूसरा के साथे जाबो? जाबो तो अपने मर्दे के साथे जाबो। हाँ, तहार मर्दा भले बुढ़ाए ग बा, बाकी त अपने मेहरारू के कदर करत बा। हाँ। अरे हमरे बड़ा शरम लागत बाटे, कहत हा फाइव स्टार होटल में खाना खवाइब, फिल्म देखाइब, हमरे बहुत शरम लागत है। हे बनवारी क अम्मा, तू तो यह मेर शरमाती है जैसे नई नवेली दुलहिन शरमाए, हैं? हमरे सथवा रहत रहत तुहें 60 बरिस बीत गए, अब तू काहे शरमाती हो हमसे? अरे हम तुहसे नाई शरमाइत है, तू सड़िया जवन लाव है, तवन कहत हव कि करवा चौथ रोज पहिरेव, आउ तू जवन पहिरे ओढ़े कहत हव, वसे हमरे शरम लागत बा। अरे रे मोरी मैया, हे ललका जीजी, हे बड़की जीजी, बुढ़ऊ का लाए है बूढ़ा का पहिरे खरती? के जाने रे दखिनाही का लाए है कि जौन पहिरे से बूढ़ा शरमाती हैं। अरे रे मोरी मैया, हमरे नहीं समझ में आवत बा, ए बुढ़िया बुढ़वा का खेला। हे बनवारी के बप्पा, हम सही बताइत बाटे, हमरे बहुत शरम लागत है। जा तू अकेले चला जा, फाइव स्टार होटल में खाना खाइ ल्या, आ सिनेमा हॉल में यहाँ जा, सिनेमा फिल्म या देख वेख आओ। हमें ना लइ चलते तो बहुत नीक रहा। हे देखा या न कहे, बूढ़ा सठियाए गई है। मने हम तुहें खरती कहित बाटे, हम तो हुआँ रहन कलकत्ता में तो बहुत घूमत फिरत रहन, बहुत खात पियत रहन, बहुत फिल्म देखत रहन। बाकी तू यह घर और गाँव छोड़ के कहूँ बहिरे निकरिउ नाई है, तो हम तुहें घुमावा चाहित है, टहरावा चाहित है, और अपने साथे राखा चाहित है कुछ समय। हाँ, कुछ समय दूनो जने साथे बितावा जाई, दुख सुख बतुआवा जाई। जिंदगी में और का है? हमार तहार जिंदगी अब रामा मालिक हैं कि कितने दिन के और दिहे हैं। हाँ, तो हमार कहवा मान लियो, जितना हम कहित है उतना करो। चलो झट से तैयार होइ जाओ, और ड्रेसवा जौन लायन है ना, उहे पहिरे के बाय तुहें। ये मोरी मैया रे मोरी महतरिया, यही मियार तो मिठुआ, मिठुआ हमरे झिनकुआ का बप्पा कहियो ना हमसे बतुआने दादा, और कहियो हमें खाती ना अरियस डरियस लाए। अच्छा बड़की जीजी, बड़े जाने तो देहतिये में रहत बाटे, खेतिये बाड़ी करत बाटे, बाकी हमरे कलुआ का पापा तो शहर कहर रहत बाटे, बाकी वह कहियो अरियस डरियस नाई लाए, का जानी कवन डरियस बुढ़ऊ ले आए बूढ़ा खरती। उहे हाल तो हमरो है रे दखिनाही, हमरे सलोनिया के पापा केतना रोज से रहत है लुधियाना, वो तो कहियो एक ड्रेस नाई लाए, लावत है तो यह कट्ठू साड़ी ले आई है, 5 मीटर का साड़ी उहे लपेटौ दियही भरे मा, कहियो ना कहिन कि लाओ हल्का फुल्का कपड़ा ले ली कुछ, ललकी पहिरे, खुश रहे। अरे जीजी, का कहत हो? एकदम कलुआ के पापा से कहन ना कि हमें खातिर जींस टॉप लाई दे, जींस टॉप। अरे हमारे जीजी, ई चैला उठाइन हमें मारे खत्ती। कहिन इहे फैचहवा चैला लइके काटी ढारब तहार देहिया भरे। आज के बाद जे एका फिर कहियो, हाँ, जींस टॉप मंगावे खत्ती। का रे दखिनाही, हमरे सब कहियो कुछ पहिरे के नाव लीत है, त बूढ़ा जरी मरती। अउ आज ये कैसे पहिर ले हैं? अरे बड़की जीजी, कवन जाने, बुढ़ऊ तने प्रेम से लाए है और प्रेम से पहिरावत है, त पहिरी ले है बूढ़ा, जवान नहीं है बूढ़ा, जवान। पहिरे दे, पहिरे दे, टूढ़ा, टूढ़न चौका, त हमरे सबके दाम लाग जाई, त हमरे पहिरा जाई रे दखिनाही, हे बड़की जीजी, त हमरे सब पहिरा जाई फैंसी ड्रेसवा। बनवारी क अम्मा, काहे नाहीं उठती हो? हाँ, उठा, हम दो ठो टिकटवा लाए हन अपना ताय, तुहैं ताय। हे बनवारी के बप्पा, तनिक ई सोचो कि हमरे तीनों पतोहिए काव कहिहैं, उन्हें बहुत बुरा लागी, हमें बहुत भला बुरा कहिहैं, हमें नाहीं ठीक लागत बा तहारी जवन तू कहत बाटे हमसे। हे बनवारी क अम्मा, केहू का भला लागे चाहे बुरा लागे, हाँ? अब पतोहियन का जौन तू डेराती बाटी, वह पतोहिया कहियो तुहैं डेरानी, कहियो जानी कि हमार सास हुआ? खाए खरती बताओ, वसरी लगाए ही, हाँ? दुई रोटी कहूँ तू खाते हो, दुई रोटी हम खाइत है, तै महा कवन वसरी का काम रहा? केहू एक जनी नाई खवाए सकत रही? लेकिन नाई, हमरे दूनो जने के पेटवा जैसे कूड़ा होइ गया है, कूड़ा, अनके लोग नाई अनाज खातिन है। अरे रे मोरी मैया, हमरे सब तो कहियो कुछ कहबे ना किहन दादा। गलतिया तो करत गई हो बड़की जीजी, जब हम चली गए रहन नैहरवा, तब ना तू ही खनवा देहु बूढ़ा बुढ़ऊ का, अना ललकिए जीजी दिही, के जनी खनवा नाई देहु है तो बुढ़ऊ गुस्सान है। गुस्सान नाई है रे दखिनाही, बूढ़ा का खुश करे में लपटियान है, खुश। ए भगतू बहिनी, तोहरे दूनो जनी केउ नाई जानती है, खुश करे में नाई लपटियान है। अरे बुढ़ऊ 60 बरिस के उमर में इसक लड़ावा चाहत है, इसक। जा बड़की जिज्जी, तोहरा शरम नाई लागत जवन बात कहत हो। अब का कही बनवारी के पप्पा, हमरे तक तो मारे शरम के लागत बा। एक तो पतोहियन के तनका अदब लागत बा कि पतोहिए का कहिहैं। अब बन ठन के चली त पतोहियन बोली बोलिहैं, अब ना चली त तुही हमें दाल डरबो कि हमरे सथवा चलते नाई है बूढ़ा। हे बनवारी क अम्मा, हम तोहार भाषण सुने के मारे नाई खड़ा बाटी। जाओ झट से जाओ, पहिर ओढ़ि के आओ, और नाई तो कहत हम तोहार कनिया उठा के ले चली। आय? हाँ, इहे सही रही। हम तोहार कनिया लेके चली, और वहाँ सब पहराए ओढ़ाई ली, तब तुहें लेके चली, हम खाना वाना खवाई, पिक्चर उच्चर दिखाई। चला बनवारी क अम्मा, हम तुहें लइके चलित बा, हम तुहें अपने हाथे पहराइब, ओढ़ाइब, सजाइब, बजाइब, तब लइके चलब तुहें हम खाना खवावे। हाँ। ए, जा भला, हमरे बहुत शरम लागत है। रह दे, छोड़ दे, हमार हथवा छोड़ दे, हम चलित बा, पहिर वहिर लिया भाई। अब केउ देख लेहैं पतोहिए तो का कहिहैं? आहा, केतना बढ़िया शर्मीली शर्मीली लागत ही हमरे बनवरिया क अम्मा। बहुत खूब। अच्छा, छोड़ दे, छोड़ दे, हम जाइत बा, पहिर लिया भाई। तू हमें ना पहरा, हमरे बहुत शरम लागत बाटे। अच्छा, ठीक बा, हम तोहर हाथ छोड़ दिहन, बाकी कब तक? पहिर ओढ़ि के आओ तब लेके बार। और जैसे पहिर के अइबू ना, त ऐसे हाथ में हाथ डाल के, ऐसे पकड़ के तुहें लेके चलब हम, ठीक बा? अरे मोरी मैया। हे बनवारी के बप्पा, हम आइ गएन, देखा हम कैसन लागित बा। अरे वाह, आज तो लागे है हमरे दिल पर राज करे वाली रानी। वाह, नंबर 1, ब्यूटीफुल। अरे रे मोरी मैया रे मोरी महतरिया, अरे हे ललकी दखिनाही, अरे हो देख, टुड्ढी टुढ़ंची के देख, अरे रे मोरी मैया, ये तो 16 साल का छोकरी बन गई, छोकरी। अरे बड़की जीजी, बूढ़ा का देख के तो हमरे शरम लागत बा जीजी, यही मेर डरसवा हमरे सब कहियो ना पहिरन है हमार जीजी। अरे दखिनाही, हमें लागत बाटे ना, बुढ़िया बुढ़वा दोनों सठियाइ गए हैं, दोनों सठियाइ गए दादा बुढ़ौती मा। बनवारी के अम्मा, अब एक काम करो, हमरे हाथ मा हाथ डालो, आ चलो, हमहू तुहू चली सैर सपाटा पर। हाँ, बाकी एक बात ध्यान राख्यो कि शरमायो ना, हाँ, नहीं जैसे हमरे सामने मुड़िया नीचवा कइ लेत हो, तो शरमा के मुड़ी नीचे कइ लियो, वही मेर केहू ना। अरे नाही बनवारी के बप्पा, अब हम ना शरमावे, बाकी त का करी, शरम त लगबे करी। हमें कौनी लइ चलबो, गौवा मा की लइ चलबो, सबे देखी तो काव कही। अरे तो या बनवारी क अम्मा, पैदल ना चलो, हम कार मंगाइत बा ना, कार, तही कार पर बैठ के हमहू तुहू चले के हुई। अरे रे मोरी मैया, कार से जावा जाई? हाँ, हाँ, बनवारी क अम्मा, तहरे लिए तो हमार जान हाजिर है। तू बहुत दुख सहिउ। केतना साल हम रहन कलकत्ता, तू अकेला यहाँ झेलत रहिउ, लड़कन बच्चन का संभारत रहिउ। बाकी अब हम तुहें अपने से अलग ना हुए दियब, सथवे साथे राखब, यहाँ रहब, और चाहे कलकत्ता रहब, जब वहाँ जाब ना, तब तुहें साथे ले चलब। अब ऐसे पहना ओढ़ा के घुमाइब टहराइब तुहें, ऐसे कुल ड्रेस पहनाए के राखब। अरे बनवारी के बप्पा, हमें काहे शर्मावत बाटे? अब 50-60 साल के उमरिया में यहाँ लड़की थोड़े बन जाबे। बुढ़ाई गए, हमार जवानी थोड़े वापस आ जाई। पहराए ओढ़े से का फायदा है? यका कुल ना कहा बनवारी के अम्मा, हमार दिल जवन जवन चाहत है, तवन तवन हम तुहें पहराइब ओढ़ाइब, हम तुहें जींस और टॉप पहनाइब। अरे ललकी दखिनाही, सुनत है, सुनत है तन्हान? अरे सुना कावा बड़की जीजी, हमरन के तो कान पाका है गे दादा, यही मेर के बुढ़वा सठियान बाए। सठियान नाई रे दखिनाही, बुढ़वा के अब जवानी चढ़ी बाए अबे। ई बात सही कहे है ललकी, बुढ़ौती मा बुढ़ऊ के जवानी चढ़ी बाए। हाँ। अच्छा ये जीजी, चलो बूढ़ा के अगवा चलो, देखा तब बूढ़ा शरमाइ जइहैं, शरमा के पानी पानी होइ जइहैं। नाही रे दखिनाही, नाही, रहे दे, बूढ़ा बुढ़ऊ का थोड़े मौज मस्ती कइ लिए दे। इनके दुनो जने के रंग मा भंग का करे डारती बाटी, हैं? थोड़े जिंदगी जिया चाहत है, नीक से जी लिए दे, का करबो?